अइबे करी हमार बहिनी लोगन, केतना गर्मी परत बा, एकदम से जान ला गर्मी के मारे बहुत तबाह बाटी। देखत है ये लोगन घर दुआर छोड़ के बाहरे सुतल बाटी। घर दुआरवा एतना फूकत बा, एतना तहकत बा, एतना गरमसत बा। सही बताई त एतनी बेर मड़इया वाला घर नीक बा, एतनी बेर पक्का का घर नाई ठीक बाटे। का ये ललका बहिनी, का तुरतिया में सुतले में बरबराइलु है? का एकदम से फैहाइलु दीदी बहिनी लोगन से बतियावे खातिर सुतल होमी? तनी रात बनल बा आराम करे खातिर, वैसे अपने घरे की बुढ़ंची बाटे, एकदम से काम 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 के आगे होके अपने पतोहिन के देह दशा नाई लौकती। त का करबू हमार दखिनो जीजी, कहिए से भूकत बाटी, कहिए से चिल्लात बाटी वही बुढ़ंची के, एसी लगवाई दे बुढ़िया घर में, एसी लगवाई दे, नाई लगवावती बाय। ए कुनी तनी सुती रहा, तना सुती रहा, तनी हमहू के सुते द्या, नहीं त बुढ़िया जनती बाटा कुनी ने, सबेरवा लियाए के चली खेतवा में, धनवा उखरवावे, रोपनिया करवावे। इहे त हमार ललका बहिनी यही बात पे त ठकठियना कई के बैठे मांगल कि बुढ़िया घर में एसी नाई लगवाई, हमें नाई जाब धान वान रोपे। कवन गैस छोड़ देहला, एन्हन त अवर नरक मचाए बाटिन सुते उठे बैठे के। हमार बड़की जीजी, तू जवन बाटू। का बताई ललकी दखिनी, एकदम से पेटवा ऐंठत रहल, गैस बनल रहल। कल ही एक घुघुरिया चबाई ले रहनी है, एकदम कब्ज बनाई देहले हुआ घुघुरिया। ते हमार बड़की जीजी, फिर हमने के काव कहत हो, सुत्ता सन मार के सुत्ता, सुत्ता। अब तो हमने के दादा माई जवन बाटे, 52 बीघा खेत देख देख बियाह कइले बाटे। अब तो हमार बुढ़िया को ना मजूरहन के लगावती, ना को मनइन के करती। यही तीनों पतोहिन से रेलवाए रही, रेलवाए रही, बैठवाए रही। बतावा बहिन लोगन, 52 बीघा बैठावत बैठावत 52 जनम हमनिन का होई जाला। हाँ हो हमार दखिनो जीजी, देखत बाटू बुढ़िया के दू तीन बिटी है, लेकिन खेते में नाई जाए देती बुढ़िया। काहे हमरे पतोह बाटे, हमरे बिटियन के कौन जरूरत बा खेते में जाए के? अब तो कुल जवनी बाटिन खाना नाई बनावे, मंगिहे कि थकल हारल मानल खेतवा मन से आवत बाटी त बनाई के दई दिए। नैहरवा चली जाई का अपने कमवा के खतिया भर बहटी आई कि जब कमवा होई जाई तब आई, जब 52 बीघा बैठवाई ले बुढ़ंची। का जाई बहिनी लोगन, नैहरो त नाई जाए की हिम्मत लेती। हमरे नैहरो में ढेर कुल खेती बारी बाटे। हमारे अम्मो नाई हमें देखले के बाद मनई तनई लगवाई, हम ऐसे बैठवाई। ओसे बढ़िया बहिनी लोगन ससुरवे में जरी मरी। दखिनो जीजी, ए दखिनो जीजी, बड़की जीजी, बड़की जीजी, सब सुती गयल। हमहू चलती बहटी आई के अपन सुती रहबे। का करी, कलिए केतना थकल बाटी, गोड़वा पिराते ऐंठत बा, हमरे निदिये आजु नाई लगत बाय। अरे दादा रे दादा, अरे हमरे भगवान हो भगवान, अरे ए दलिदरवन का नानी, ए भिखमंगवन का नानी, बहिनी लोगन, खेते में पानी चलत बाय, खेत एकदम से भरी उठल बाटे, लेकिन ते बहिन देखा इन्हन के घोड़ा बेच बेच सुत्तती बाटिन मार खटनी कह के। जैसे लगत बा हर नादी नादी जोतवले बाटी यहाँ लोगन से, यस सुत्तती बाटिन मौसी लोगन। कौनो खैर होश खबर कि मरिया गईला, कौनो मरि गईला कुलीन, नाई उठबा अब। ओ देख लिया, झक्का के, जग्गा के, खेते में मनई लगी गल बाटे धान उखाड़े खातिर। अया बहिन हमरे देखत बाटा बहिनी लोगन, नानी लोगन सुत्तती बाटिन मुँह बाय बाय। कुली हमार खेत, कुली हमार खेत बिलाई जाई, कुली खेत बिलाई जाई। खाए के त चाही अढ़ाया पसेरी, काम त एक्को नाई करे के कहा। एकदम से कुल जंगर चोर होई जाती बाटिन, कुली जांगर बचाए बचाए इन्हने धरती बाटिन। का करबा रे जंगरा कुलिन? देखत हियो बहिनी लोगन, चिल्लात चिल्लात हम मरि जाबे, लेकिन त हमरे बाती के एक्को असर कौनो पहुँचत बाय, कौनो के जहाँ एक पैसा के असर पहुँचत होए। कुली पता न कान कौनी मेरा सुत्तती बाटिन, कौनो के होशी खबर हइये ना बाय, मुँह कहीं माछी आवती जाती बाटिन। ललकी, ए ललकी, दखिनाही, ए दखिनाही, मोटकनवा, ए मोटकनवा। अरे हमार दखिनहो जीजी सौकेर होइ गेल का हो हमार दखिनहो जीजी? अरे मोरी राम राम, तब त बुढ़िया आई के मुड़वा पे टांडो करती बाय। जाए ललका बहिनी जराई के जाए, अखिया लगी गई सबेरवा के टाइम में तनी जूड़ मिलल। अब तो देखती हो बुढ़िया करी मोरी मैया रे मैया, पता न कान का कही बुढ़िया। बहुत मेहरबानी कइलू लोगन, बहुत मेहरबानी कइलू, जवन की अखिया खुलि गई, अखिया खुलि गई, नहीं त हम तो सोची ले आई, ये लपी काजर लगाई दे, वैसे चपकाई दे अखिया के, वैसे हमेशा खातिर सुतत रह जा। अरे हमार बहिनी लोगन, तोहर लोगन के हम कैसे कुछ कुछ ताके के देखाई, अगर बुढ़िया ये लपी लगाई के चपकाई देती। अबही नाई उठी जात बा, अबही अंगड़ाई लेबू तब उठबू नानी लोगन। अब लाठी लेके खदेरत नैहरवा जाई के रुकबू। कामे के घात में बहुत नींद आवत है, चापत है तोहर लोगन के। फट फट आँख मीजत खेते में पहुँच जाया, एतने में है गली में तोहर लोगन के। ए हमारी अम्मा, तनी मुँह मुँह धोए लेवन दे तू, तब जात बाटी खेतवा में, तो जनती बाटू दिन भर खेतवा में जरे मरे के बाटे। और ए अम्मा, जनती बाटू ए हमारी अम्मा, जब तक हमें 15-20 रोटी बसिया नाई खाए के जाए, तब तक हमरे कौनो कमवा धंधवा सुझाइए नाई देते। अन कौनो कमवा धंधवा में मने लागला, मुँह धोए के हमारी अम्मा, तनी 10-15 रोटी खाए ले, तब जाए ते हमारी अम्मा, तू अपन तब बनाई के अपन टाइम जुन पे ले आऊ तू। बड़की जीजी डेरात नाई बाटिन बुढ़ंची से, साँपे के हाथे में आपन मुँह डारती हईन। 20 रोटी तोके खाए में मोटकी त 20 घंटा लगाई देबी, त खेतवा में का कमवा कब होई? नाई राय दिखाए के ना है, चल खेते, चल, जो खेते। ए हमारी अम्मा, चाहे जवन होइ जाए, बगैर खाए हम घुसकब नाई, एक जगह से हम नाई घुसकब, जब तक हम बासिया रोटी धइले का करब बाटी, खाए के खेतवा जाए खातिर, त बगैर खाए जाब नाई। और हाँ, ई नाई कि दाली भात उसिन के लइके खेते आइ जाई, तनी चटकार चटकार नाश्ता चाय पानी एक तई बनवाई के भेजाई दिया, त एक दई चटकार चटकार खाना पानी लइके आया। अरे हमार बड़की जीजी, अपन जबनिया कम कई चिक नहीं चलावा, नहीं ते अपन पुड़िया काट देई तोहर जबनिया। कहो नानी लोगन, तोहर लोगन की अब पकौड़ी पकौड़ा, घुघुरी छोला, चाय बनाई के लइके आइब, रसिया पूड़ी, इंतजार करे खेतवा में। हमरे बूढ़ पुरनिया मनई के केतना जान मान रही, का का बनाई के ले आइबे। ते बूढ़ा तीन ठी बिटियावा का करे पालत है, वही तोहर मर्दा बुढ़ावा जौन बाटे, चार पांच परिवार बाटा, खाना मिलके बना भर के, अब ओतना नाई बनाई के लइबा त का करबा? अब हमार बुढ़वा खाना तन्हे के बनाई के खियाई करे। अब यह दिन देखे के रह गइल पतोहिन के राजे कि हमार बुढ़वा चले अब चूल्ही मूड़ी डारे। चला रे ललकी दखिनैया, हैरान न होए, अचरवे में गठिया लेत बाटी बास की रोटिया प्याज नून, अब वही कायल जाए, अपनी वही खायल जाई। करत करत ये बुढ़िया सकून से खाहू नाई देई नहीं ते। कुहू हमार बड़की जीजी, आपन चूड़ी उड़ी निकाल के आई हो, गंदा होवे के मारे का? आ? बिछुआ निकाल दिहे बाटू। जाए हमार बड़की जीजी, अक्को दाई नहीं बतौलू, हमहू अपन मीनवा बिछुआ निकाल दिहे होई, एमे निकल जाई, सुरका उरका जाई धनवा में। तब का हमार ललका बहिनी, इतना चांदी के मीनवा महंग मिलल, ले आई बे धनवा में सुरकाए के हेराए खातिर। जनती बाटू एक दाई कितनी मुश्किल से जुरल मिलल बाय, हेराए जाई तो फिर जुरबे मिलबे नाई करी। ए हमार बड़की जीजी, अब बैठे बैठे देखा बहुत करिया टूटे लगल। ए हमार बड़की जीजी, देखत बाटी ये पनिया में जोखियो लुपुर लुपुर करती बाटी नी। ए, इतना टाइम जुनी होई गई, अबहिन बुढ़ंची तिराई नाई खेतवा वाले। हमने आधा खेत का जराई उखाड़ के धाई देहली है। आ अबहिन नाश्ता पानी कहीं दिखाइए नाई देत बाय। जानी ला हो हमार बड़की जीजी, उह तोहर बसिया रोटिया तेतनी बेले थमले बाय, नहीं ते अदरी चक्कर खाई के मूर्छा खाई के खेतवा में गिर गयल होइत हमनी। हमें लगत हमार बड़की जीजी बुढ़िया और बुढ़िया के बिटिया आज हमने नाई घरे बाटी, धान जब बैठावे चली आई तो उन्हें पार्टी वार्टी करत होइहैं, तब इतना लेट लगावत है। बुढ़िया निक निक कुल बनाई खात होइहैं, अब जब खराब करे तो हमने के लेके आई बुढ़िंची। ए हमार बड़की जीजी, देखा अब भूख पियास जहिरात बा, अकात कजरी गवतू न सावन गीत, भूख पियास नेवरी जाती। हो सखियो, आ गए ससुरे में, अब हम नैहर जइबो ना। सखी हो, आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबो ना। हो सखी हो, आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबो ना। सासू हमसे घास करावे अउरी भैंसी के धुलवावे। सासू हमसे घास करावे अउरी भैंसी के धुलवावे। हाय अउरी भैंसिन के धुलवावे, हाय अउरी भैंसिन के धुलवावे, हाय अउरी भैंसिन के धुलवावे, हाय अउरी भैंसिन के धुलवावे। रोई घर में सुसुकी सुसुकी, अब हम नैहर जइबो ना। रोई घर में सुसुकी सुसुकी के, अब हम नैहर जइबो ना। सखी हो, आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबो ना। हाँ सखी हो, आग लगे ससुरे में, अब हम नैहर जइबो ना। चला रे ललकी दखिनैया, चला, अब घरे चला, अब होई गयल, धान बैठ गयल। आ चल के अब नहीं एक एड़ा मार के चूड़ी फोरी देहनी न, त हमारो नाई मोटकनवा नाई। हाँ हो हमार बड़की जीजी, अपने तो घरे बैठ के गुजुर गुजुर लीलन करती होइहैं, तोहर लोगन के काई पता चलत होई कि भूख पियास का होले। हाँ हो हमार बड़की जीजी, जे खटनिया करी खेतवा मन के, वही तो भूखिया पियासिया लगी, सुते बैठे थोड़ी ना भूख पियासी लागइले। चला हमार बड़की जीजी, आज लोढ़ा लइके जतना भदेली कराही बा, कुल ले चल के कुचि देवल जाई। जब हमने के नाश्ता पानी खाना आइबे ना कयले, आ हमने कब से मरत बाटी खेते में, त कवन फायदा बा कराही भगौना रहली? उनका रानी है नी तीन ठी, तीन ठी रानी है, तीन ठी पानी खेतवा में बाटी, उनका तीनों रानी बिटिया जनी बाटी, कोम्हिलाए जइहैं घाम आए है त। अरे हमार बड़की जीजी, तनकी हमें के नंदिया देखा लायक रहली, तवरो कान केतना वनहन के ओहार लागत घामे के। हाँ हो हमार बड़की जीजी, हाँ हो हमार दखिनहो जीजी, भगवान भर वैसे उरेहू दिहे बाटे वनहन के। अगर हमने के तन निक निक रहतिन त वनहन कहियो अपने घर में से नाई बाहर आतिन। लुग्गा का कछाड़ मार मार, यही बतावा केतना हमने देखत हौ दीदी बहिन लोगन, केतने सबेरे से एकदम भोरवे से आल बाटी सुती उठी के, बुढ़िया मुँहो नाई धोवे दियल रहली है। ओही रहिया में से दतुई तोड़ के बहिनी लोगन करत के, ओही बुढ़वा के खेतवा के टंकी लगल लाली, वही मुँह धोए लेनी, वो बासी रोटी लेके, तब तोहर लोगन जनती बाटू घरा से निकरल लानी, उहे खाए के, उहे पानी पी के, उहे कुलिन बाटी। अब तो हमार बड़की जीजी चलत ही उताने सुत्ता बे अपन हाथ गोड़ फैलाई के। अब नाई आइब, अब 52 बीघा खेत बैठ गए, बुढ़िया के बैठवाए भाई, ई नाई कि तनी अपने पतोहियन के खुशी मन से राखी ताकि बैठी जाए खेतवा। केतना बहिनी लोगन, केतना हमार बहिनी लोगन, ये हमने तीन मिला बाटी, खटनी करत करत मरी जाई, अब बुढ़िया के गटई के हेठ नाई बाटे। देखत त बाटू हमने के देही पे चमड़ा नाई चढ़े पावत बाय, खटनी करत करत। चला, चला हमार बड़की जी, चला अब, अब होई गयल, बहुत होई गयल। चाहे खेते में से जरई के उठा ले जा, आ चाहे जौन मन तवन करे, यहीं बैठ के रखावे, नाई बैठबे। उ दुलहिन भइल बाटिन गवने का बुढ़ंचो। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।